लिया बहिनी, कहिए से अगोरत अगोरत, खिचड़ी आई, खिचड़ी आई, आज खिचड़ी आई गए। लेकिन बड़की जीजी, का जानी केतना जल्दी जल्दी दिना बीत जात बा। अबहीं एक महीना पहिले कहा जात रहा, अबहीं एक महीना बा खिचड़ी, एक महीना बा खिचड़ी, तवन होत देखा जीजी, आज खिचड़ियो पार होई गए। सही कहत या ललका बहिनी, समय तो एतना तेज से भागत बा बहिनी कि कहाँ हम तो कहियो कहियो याद करी थी, कहाँ हम पढ़ई जाती रहन, तब के बियाह होइगा बहिनी, तब के लड़िका बच्चा होइगे, और कहाँ बहिनी अब लड़िका बच्चा बियाह करे लायक होई जात है। उहइ तो जीजी, समय एतना तेजी से भागत बाटे कि एको पता ही ना चलत कि समय केतना जल्दी बीत जात बा। वैसे एक बात तो बा ललका जीजी, अब की खिचड़ी के लड्डू खाए मजा आइ गए। सही कहत है दखिनाही, तोरे नैहरे से सइगरे लड्डू आइ ग रहा और हमरे नैहरे से। यह जान ले, खूब सइगरे आइ ग रहा, खूब खात खात एकदम मजा आइ गए। सही कहे मझिली, तुअर माई तो बहुत नीक ढूढ़ी बांध के दे रही और एतना नीक नीक लड्डू बनाए रही तिल के, एकदम खाए खाए मजा आइ गए। हाँ, हाँ, दूसरे के नैहरे खाए में मजा आवत है, तोहरे नैहरे जिंदगी में कभो कुछ आवा है? का भई अम्मा, काहे ऐसे कहती है जीजी का? हाँ, तो और कैसे कही? जब एकरे नैहरवे वाले दलिद्दर हैं, तो का एका ताई खिचड़ी घुघरी पहुँचाई है? कौनो जिंदगी लाके देहे है घुघरी खिचड़ी कि आजे लइके आई है? आहि रे मोरी मैया, बूढ़ा पाई गई तीन जीभ पॉइंट, अब बड़की जीजी के जीव खाई लई है बेचारों के। अब का रे मझिली, ई लड्डू अड्डू के कहिस निकाल के लावे का, हैं? लाइके धरे हो इनका मोटका के खवावे के ताई? अबहीं खाए खाए कम मोटानी है, कम तंदूरा निकरा बा इनके। लाई लाई इन्हीं कुल खवाई दिया, खवाए खवाए मोटाई जाए। लाइके दे दिया, ठूस ले मोटका। इनके नैहरे से तो कब्बो आवे के नाई ना कि अपन इनके नैहरे से आई जाए, इनका नसीब होई जाए खाए का। बस दूसरे के नैहरे से आई जाए तो मांगी मांगी भल भरे कह दिया मोटकाऊ का। हे अम्मा, काहे तनी बेइज्जती करत हयू? आखिर हमरे नैहरवा से आवत नाई रहा घुघरी खिचड़ी? जब तू ही मिनहा कह दिहू कि न लइके आवा, तो का लइके आवे? अच्छा, घुघरी खिचड़ी आवत रही। अरे, वो घुघरी खिचड़ी रही कि भीख ही रही लइके आवत रहे है? आधा किलो चाउर, और वही आधा किलो चाउरे में एक पसर उड़दे के दाल धई के लावत रहे खिचड़ी दियन के दादा। वसे ज्यादा तो मनई भिखारी के भीखियो दई दिया थे, जेतना तोहार माई दादा घुघरी खिचड़ी भेजवावत रहे। तो काहे न मिनहा कह दी, खाली नाव करे के ताई तोहार माई दादा घुघरी खिचड़ी लइके आवत रहे। अच्छा छोटका, चहिया तू बनावा, हम जाई तबले गोबरा भर के बहाए आई, तब वही लागे आउब तो चहिया पियब। हाँ जा, जा गोबर बहावा, घास काट के लावा, घास काटा, गोबर पाथा, गोरुन का चारा पानी करा, और घरहू मंजना धोना कराई लेवा करा। अबहीं हमार हाथ गोड़ मजबूत बा, अगर हम करे चाही तो एक दुई टहल हम कई ली, लेकिन का करे करी? तोरे नैहरे से कुछ आवत जात हुअत ना, तो हमहू कुछ करीत। जब तोरे नैहरे से कुछ अउबे ना करत, तो कम से कम टहलिए कर। अब थुथुनवा लटकाए काव खड़ी हऊ? जा, जा गोबर पाथा, घास काटा। देख लिया, बिना मतलब के बूढ़ा बेइज्जती कई दिहिन बड़की जिज्जी के। आहि रे मोरी मैया, अम्मा तो बड़की जिज्जी पीछे न एकदम परि गइन, हाथ मुँह धोए के। आहि रे मोरी मैया, गजब बूढ़ा कहती है, ना आई घुघरी खिचड़ी ना आई, का इतना ताना मारती है बूढ़ा जिज्जी बेचारों का। अरे राम राम, हम नाय जानते रहन हमार बूढ़ा इतनी खतरनाक ही हैं। अच्छा भा हमार माई खिचड़ी उचड़ी पहुँचाए दिस, नाय हमहू के ऐसे ताना मारती। लेकिन बड़की जिज्जी खिया से नाय घुघरी खिचड़ी आई, नाय आई, का बूढ़ा खाए बिना मरती हैं, जौन इतना ताना मारती हैं झूठाई का। जा मटका, जबले सारा काम कई न लिहू, तबले आयु ना खाना पीना खाए, न चली आवा चाह पिए। ला रे छोटकी, चहिया वहिया बनी कि नाय? बन गए हुआ तो लाओ छान, दू घूंट पी ली। हाँ, बन गए बा अम्मा चहिया, रह जा छान के दिया थई। हाँ लाओ, जल्दी छान के दे, पी ली जाए, गौवा में टहर घूमी आई, तीन चीजी वान होई जाए, मूड खराब होइगा मोटकी के देख के। आहि रे मोरी मैया, बड़की जिज्जी के मुँह लटक गा रहा है बूढ़ा के बतिया सुन के, का जानी कहाँ गई बेचारो, जाई देखी तो। हे सुटुक, का हवे? तू कहाँ चली हयू? अरे मोरी मैया, अब का होए? का अम्मा, कुछ कही हूँ? कहाँ जाती है? अरे अम्मा, भैंसिया तुराई के बा, जात है भैंस बांधे। वह देखा कलुआ गोहरावत बा कब्बे से। अच्छा जा, हम तो कही मोटकी के पछवा जाती है। अरे नहीं अम्मा, का करे हम जाब जिज्जी के पछवा। जाई अम्मा जल्दी बांधी, नहीं तो केहू खेत में हल जाए तो बड़ा नुकसान करे। चार बात और सुने के पावा जाए। हाँ तो खड़ी होई के हमार मुँह का ताकत है। जा, जा जल्दी बांधा। ले बहिनी, जीव बचा कौनो खान बुढ़िया से। का बताई हो बहिनी, नैहर हमार कमजोर बा, त एहमा हमार कौन गलती बा? लेकिन बूढ़ा हमार समझे वाली नाई है। एतना हमका ताना मारत ही बहिनी बूढ़ा हमार, एतना ताना मारत हिन कि तुहसे का बताई। चलत है अपने माई के लगे फोन कई के कहब, कह दियब जुहाई जुगता की खिचड़िया पहुँचवाई दिए हमरे खिया, नाई बुढ़िया हमका जिए ना दे। हेलो, हाँ माई प्रणाम। खुश रहा हमार रनिया, भले हऊ बिट्टी? अरे माई काउ भले हई, बुढ़िया के मारा भले रहे पाउब तब्बे तो। काहे बिटिया, काउ भा? बूढ़ा कुछ कहत रही का? अरे माई, ई पूछ कि काउ नाई कहतिन, इहे जान ले 24 घंटा हमका ताना मारा करत हिन, 24 घंटा। केथुआ की ताई बहिनी? अरे अम्मा, इहे कि हमरे दूनो देवरान खिया से खिचड़ी आई गए और हमरे खिया से ना आई, यही के ताई बूढ़ा ताना मारत हिन। ए बहिनी, तहार बूढ़ा अगवो चलत ही और पछवो चलत ही। हम जब घुघुरी खिचड़ी पहुँचावत रहन, तब काहे के मिनहा किहिन ही कि हमरे घरे घुघुरी खिचड़ी न लइके आया? नाय हमार गेदहरे हर साल लइके जात नाय रहे हैं, जौन हमरे आटा जुरत रहा तवन दियत रहन है। लेकिन बहिनी, जब तहार बूढ़ा मिनहा कई दिहिन कि हमरे घरे घुघुरी खिचड़ी न लइके आया, त कौने मुँहे पठाई? अरे अम्मा, वनका कहे के मस्कत कि थुअरी के नाय, ढियरी के लई ले आवे। तबे माई मारे झार के मिनहा कई दिहिन, हाँ, मारे ठसक के कि हमरे घरे जरूरत नाय न लावे का। हाँ, अरे बहिनी, जब अपने मुँहे हम मिनहा कई दिही कि हमरे घरे खिचड़ी न लइके आया, तब का करे तुहका ताना मारत हिन? अरे माई, तैसे कहन ना कि हमार बुढ़िया अगवो चलत है, पिछवो चलत है, तुहका मिनहा कई दिहिस, और तो कि अब हमका ताना मारत है। अरे बहिनी, का करी, अब जानती है हमरे घर का स्थिति वतना सही नाई ना, तो हमरे जवन आटा जुरत तवन हम भेजी थी। अब का करी, केहू खिया चोरी डकैती करे जाई कि चली केहू के मूड़ काट ली, ढेर के पैसा मिली जाए। देखती है बहिनी, तोहार भैया अबहीं कमाई लायक नाय है, तोहार दादा बीमार परा हैं, खटिया लागा है, तो कहाँ से पैसा हुए? उ तो कहा बहिनी, वही राशन का अनाज आई जात है, वही से अपन खर्चा खुराकी चलत बा, और वह खाता पैसा आ जात है, तो वही से सुई दवाई होती बा। हाँ माई, घर के मजबूरिया तो हम जानते हैं, लेकिन हमार बूढ़ा नाय समझती हैं। हे बिटिया, जब एतना ही तोहरे जीव के गति करती हैं तोहार बूढ़ा, तो तू चिंता ना करा। बिहान 1.5-2 किलो चाउर बांधी दियब और उड़दे के दाल धरी है एक मुट्ठी, दाल दे दियब और बांध के पहुँचाई दियब, कह दियब भैया लइ जा अपने दीदी खिया दे आवा। हे माई, जब तनिका 1.5-2 किलो दाल उड़द पहुँचावे के बा, तब तक खिचड़ी लइके ना पठाए माई, ना बुढ़िया और हमरे जीव का नरक कई दे। अबहीं तो माई घरहिन में बेइज्जती करत हिन, पता लगे पूरे गाँव में ढिढोरा पीट दई है। हे देखा बहिनी, हमरे पतोहिया खिया से खिचड़ी आए बा। हे देखा, एतना खिचड़ी आवत है, सबका देखाए देखाए बेइज्जती कराए दई है अम्मा। तब का करी बिटिया, तू ही बतावा, का करी बिटिया? एतनी गरीबी हालत में है, जल्दी से केहू कर्जा नाय दियत है। नाय तोहरे दादा से कह दीत कि कहूँ से कर्जा उधार पैसा ले अउते, अपन तोहर घुघुरी खिचड़ी पहुँचवाए दीत। जेकरे लगे कर्जा मांगे जा बहिनी, त डांट के भगाई दियत है। नाही, नाही माई, ते परेशान न हो, हमरी ताई ते कर्जा पाती न लिए जा, और न हमरे घर खिचड़िए ते पठवाए। अच्छा ठीक बा माई, तब परेशान न हो ढेर, जौन होए तौन देखा जाए। अब फोनवा धरत हई माई, और तिनची खाना वाना खाए जाए टाइम पे, अपन ख्याल रखियो। ठीक बा बिटिया, तू अपन ख्याल रखियो। अच्छा, तो ई बात बा। ससुरे मा गिनी चांद तारा, नैहरवा से क्यों ना आवारा। ससुरे मा गिनी चांद तारा, नैहरवा से क्यों ना आवारा। माई जब हुअती मुअर सुधि लियती, माई जब हुअती मुअर सुधि लियती। भाई भौजाई कई कवन सहारा, नैहरवा से क्यों ना आवारा। भाई भौजाई कई कवन सहारा, नैहरवा से क्यों ना आवारा। ससुरे मा गिनी चांद तारा, नैहरवा से क्यों ना आवारा। हे बड़की जिज्जी, जिन रोवा जिज्जी, जिन रोवा। अरे मझिला बहिनी, जब भगवान किस्मतिया में रोवइन का लिखे हैं, तो रोउब ना। अरे नाही जीजी, ऐसे कैसे भगवान तोहरे जिंदगी में रोवे के लिखे हैं? रोवा ना जीजी, तोहार दुख हमसे देखि ना जात बा। जानिउ जीजी, तू रोवत हू तो हमरे रोवाई लाग जात है। तू परेशान ना हुआ जीजी, हम संभाल लेब सब। अरे मझिला बहिनी, कैसे संभाल लेबू? देखत यहाँ बूढ़ा हरदम का हरदम हमका ताना मारा करथिन। अब उनका ताना हमसे सही ना जात बहिनी। अरे हे जीजी, हम ऐसन काम करब ना कि बूढ़ा के मुँह बंद होइ जाए, फिर दोबारा कहियो तानवै न मारिहैं। ऊ कैसे होए मझिली? ए जीजी, चलत हई अपने माई के लगे फोन लगाउब। अब अपने माई से कह देबे कि माई रे, जितना घुघरी खिचड़ी हमें भेजवाए रहे हैं, उतना घुघरी खिचड़ी जीजी के नैहरे पहुँचाए दे, और जीजी के भैया लाई के हियाँ दे जाए। अब घुघरी खिचड़ी देखते फिर बूढ़ा के मुँह बंद होइ जाए जीजी। अरे मझिला बहिनी, ऐसा काम ना करा जानिउ। अगर तू अपने नैहरे से हमरे नैहरे घुघरी खिचड़ी भेजउबू, तब तो हमरे नैहरे वाले के बेइज्जती हुए। और जानती नहीं हो बहिनी, हमार नैहर केतना गरीब बाटे। आज का बहिनी अपने दोनों जनी में बैठत बाटे, तो कौनो बात ही नाहीं ना। बिहान का बहिनी कौनो बात ही होइ जाए, टुन्न फुन्न होइ जाए, तो तुहू ताना मारबू बहिनी, तुहू कहबू कि तोर नैहरवा ऐसा बा वैसा बाटे। तो बहिनी ऐसा काम हमरे ताई ना करा। अरे नाही बड़की जीजी, तू सोच कैसे लिहू कि हम तुमका ऐसे कब्बो कह सकी थी? अरे मझिला, समय बड़ा बलवान हुआ था बहिनी, समय पता नाहीं काव काव कहुआई दिया था, काव काव सुने के परी जात है। नाही जीजी, तू रोवा ना, तोहार रोवाई है देख के हमरे रोवे के मन कहाई लागत जाने जीजी। तू परेशान न हुआ जीजी, कौनो न कौनो दिमाग तो लगौबे करब हम। बूढ़ा का मुँह अबकी बंद करब जरूर, चाहे जैसे बंद करे के पड़े। कहई दिया बहिनी, ताना मारती है बूढ़ा, मारी लिए जितना दिन मारी पावे। जब आज हमार नैहरवा इतना जबर हुआ त का करे, ताना मारबे करतीन। हम तो जात रहन घास काटे मझिली, तै का करे आए है खेतवा में? हे जीजी, हम बूढ़ा से कहन कि बूढ़ा भैंसिया तुराए के बाद जात हई बांधे, और उनसे बहाना मार के तोहरे लगे चली आए हैं। हम जानत रहन जीजी, बूढ़ा इतना उल्टा सीधा बोले हैं, तू अब रोवत होबू कहूँ बैठ के, तबे हम आयन है। अरे नाही बहिनी, अब तो हमार आदत परी गई बा बूढ़ा के बोली सुनत सुनत। एक दिन के बात बा, बूढ़ा के तो रोज के कहानी हुए, कुछ न कुछ हरदम बोलती रहथिन हमका। वो बोला करे, हम कोने में बैठ के रोवा करी, और का बा हमरे जिंदगी में? नाही जीजी, ऐसा बात ही ना कहा। अरे तो बहिनी, कही चाहे ना कही, लेकिन जौन नसीबो में लिखा बा, उ टरी जाए। काहे ना टर जाए जीजी, काहे ना टर जाए? अच्छा एक बात बतावा जीजी, तीनों जनी देवरान जेठान हई, और तीनों जनी हिस्सा बराबर लेब कि ना बराबर लेब? अरे बहिनी, काहे ना बराबर हिस्सा लेबू? तीनों जनी पटीदार होई तो बराबर बराबर हिस्सा लेबे करबू। तब जीजी, जब हिस्सा बराबर बराबर बांट सकी तीनों जनी, त का एक दूसरे के सुख दुख ना बांट सकित? अरे मझिला बहिनी, ई सब खाली कहे वाली बात ही हुआ थे, केहू करत वरत नाय। कह भले दिया, लेकिन केहू केहू के सुख दुख नाय बांट पावत। नाही जीजी, हम कहती नाय है, हम तुहे कई के देखाउब। अच्छा हे जीजी, अब उठा चुपाई मार के, और रोए वोए हो तिनची मुँह उह धोई लिया, और जाके तू घास काट लाओ, हम जाते गोबर पाथी आउब। बाकी जौन कुछ करे के बा, ओका हमरे ऊपर छोड़ दिया। अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। न रोवा जीजी, न रोवा। बड़की जिज्जी तो चली गई गोबर वोबर पाथे, घासी वासी काटे। अब बूढ़ा चली गई गाँव में घर दुआरिया दिए, टहरे घूमे। लेकिन ये ललका जिज्जी कहाँ चली गई? बूढ़ा से कहीं जात है भैंसी बांधे, अब केतनी देर ले भैंसी बांधती है, कहूँ हुआ चली गई अयोध्या त नाय भैंसिया लइके। अरे नाही रे छोटकी, अयोध्या का करे जाबे? तब हो मझिला जिज्जी, कहाँ गई रहू इतना देर से? अरे छोटकी, अम्मा जौन जिज्जी के इतना बोलती रहीन ही, त हम देखेन जिज्जी रवासी भई रही, अब गयन हुआ बहुत रुआवती रहीन ही, वह गए रहन उनका चुप करावे। लेकिन ललका जिज्जी ऐसे कहा के नाय चाहे बूढ़ा का, जैसे कहा थिन। अरे तो बहिनी, के कहा है बूढ़ा का? बूढ़ा अपने आगे केहू के सुनत हिन? अब बहिनी, हमरे खियाँ ना आए हुअत कुछ, तोहरे खियाँ ना कुछ आए हुअत, तब की जान उतना ताना ना मारतीन। लेकिन अब अपने सबके खियाँ बराबर आवा जावा करत है कुल चीज, वही ताई और जिज्जी का नरक कई दे है बूढ़ा। ई तो कौनो बात ही नाय भा ललका जिज्जी, जानियो, अब जेकरे आटा जुरत बा, उ दियत बा, जेकरे नाय जुरत बा, नाय दियत बा, ये हमा का थुक ताई ताना मारे। अरे बहिनी, बुढ़ियावन का तू जनतू नाय, बुढ़ियावन के 36 कला आवत है। हाँ, वही मा से एक कला इहो हुए। फुरे ललका जिज्जी, बहुत कष्ट हुअत होए बड़की जिज्जी का सुन के। हाँ, जस बूढ़ा कहत हिन। अरे कष्ट का कहत है दखिनाही, गयन हुआँ खेतवा में बैठी रही मेड़वा के लगा जिज्जी, जवन मेर फूट फूट के रोवत रहीन कि देख के हमरे रोवाई आइ गए। का करबई करे जिज्जी, ई बुढ़िया का जनी कहिया मरे कि कहिया इनका बोली ताना बंद हुए। अरे बहिनी, बुढ़िया इतना जल्दी मरे ना, बुढ़िया अमर के चाउर खाए के आए बा। लेकिन बहिनी, हम तो ई कहत हई कि बुढ़िया मरे चाहे न मरे, एक काम करा दे के बुढ़िया के मुँहे न बंद कइ दिया जाए। ऊ कैसे ललका जिज्जी? ए छोटका, कुछ ऐसन काम करा जाए कि जौने के देखते बूढ़ा का मुँह बंद होइ जाए और जिज्जी के ताना न मारे कब्भो। ऐसन कौन काम बाटे ललका जिज्जी? यस तो हमरे जान कौनो काम नाई न। बारे छोटकी, तै जानी नाई पावत है। कौन काम हो ललका जिज्जी? हे छोटकी, हम सोचत हई ना कि जौन अब हमरे नैहरा से घुघुरिया खिचड़िया आए बा और जौन तोरे खेत से आए बाटे घुघुरिया खिचड़िया, वही मा से थोड़ थोड़ निकाल के एक गठरी जिज्जी को बांध दिया जाए। अरे ललका जिज्जी, यस करियो ना, नाई जान ले बुढ़िया रंगे हाथ पकड़ ले अपने सबका। कैसे बूढ़ा पकड़ लेइहैं बहिनी? बूढ़ा के देखाए के थोड़ो करा जाए। अरे ललका जिज्जी, एक दइया अपने सब ऐसे करे रहन है, वही के मारा बुढ़िया अब की चिन्ह लगाए के धरे बा बोरियवा मा। अरे हमारी माई हो, तब का होए? हे ललका जिज्जी, एक जुगाड़ बा हमरे लगे। कवन जुगाड़ रे छोटकी, बताओ जल्दी। हे मझिला जिज्जी, वह दिना गोहूँ निकरवावत रहन कलुआ के बप्पा से, त हम देखे रहन भुसवा मा। अबहीं कुछ नाई त 20-25 बोरिया चाउर बाटे और 40-50 बोरा गोहूँ बा और सरसों, केराव, चना, मटर, मसूरी, कुल चीज एकदम अही पूरा भुसवा घरा भरा बाटे। अरे बहिनी, वका त हमहू जानत हई धरा बा, लेकिन करे का बाय? करे के इहे बा ललका जिज्जी कि चला बोरिया खोल खोल थोड़ी चाउर निकाल लिया जाए, थोड़ी गोहूँ निकाल दिया जाए, थोड़ी उड़द के दाल निकाल दिया जाए, कुल आपन निकाल के और बांध छोड़ के एक बोरिया सीधा तैयार कर दिया जाए। चला मान लिया, बोरिया मा के काढ़ी काढ़ी तू सीधा तैयार कर देबू, लेकिन ई चिउरा, गट्टा, लाई, एका कुल कहाँ पउबू? अरे ललका जिज्जी, ओकर टेंशन ना लिया, सुखे भैया जिंदाबाद है। 500 तू दे दियो, 500 हम दे दियो, दोनों जनी दे दियो, सुखे भैया कुल सामान लाके दे देइहैं। हाँ छोटकी, बहुत सही दिमाग लगाए, लेकिन बहिनी यहू में खतरा बा, कहूँ बुढ़िया देख लीस तो भद्दारा उतार ले। अरे चुप रहा ललका जिज्जी, बूढ़ा जाना ही न पइहैं, का देख लेइहैं। कहाँ बहिनी, हरदम तो बूढ़ा घर ही रहत हिन, कैसे न जानी पइहैं? अरे नाही ललका जिज्जी, बूढ़ा घरे वरे नाय रहतिन, जैसे तोरे सब जनी खेते बहिरे थू, तैसे बूढ़ा का गोड़ घरे में नाय परत, वही गांव भर में पदरौका करत हिन। देखा ललका जिज्जी, उहे चाह पी के तुरंते बूढ़ा निकरी गईन ही। और देखा तब से तू बैठी है और उतना देर में जिज्जी से मिल के आयु, बूढ़ा के पता बा कहूँ? नाही बहिनी, बूढ़ा के तो कहूँ नहीं पता बा। हाँ तो मझिला जिज्जी, ऐसे दिना में बूढ़ा बहिरियान रहथिन, घरे ना आवतिन। चला बढ़िया बा, भले ना आवत बुढ़िया। बुढ़िया बहिरे बहिरे रहे तो अपने सब हियाँ काम तमाम कर दिया जाए। हाँ जिज्जी, चला पहले भूसा वाला सामान काम निपटाए दिया जाए, तब वही लागे सामान वामान मंगावा जाए। हाँ चला। ए बड़की जिज्जी, डेरा ना, डेरात काहे बाटू? तोका कुछ कहे का नाई ना, बस खाली इहे तना कहियो। अगर बूढ़ा ज्यादा पूछिहैं तो हाँ हूँ में उत्तर दिहू, बाकी कुछ न कहियो। काहे से जिज्जी, जब तू बोलबू तो सीधा इनसे बोलबू। एक काम करी, तू न बोली, हम बोलब। जौन कुछ कहे के होए तो हम कहब। ठीक बा बहिनी। हाँ जिज्जी, संझा हुअत बा, बूढ़ा का आवे वाली टाइम हुअत बा, आवतिन होइहैं। हे का बताई रे मझली, का जनी काहे हम झूठ ऊठ बोली नाय पाइत। अरे बड़की जिज्जी, तुहे के बोलाइन के कहत बा कुछ, तू चुपाई मार के खाली खड़ी रहू बस। ठीक बा। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरे बापा, ई इतना सामान कहाँ से आए बा? मझली के नैहरे से खिचड़ी आइ गी रही, छोटकी के नैहरे से खिचड़ी आइ गी रही, तब ई केकरे घर के खिचड़ी हुए? का रे छोटकी, ई कहाँ से त्योहारी आए बा? तोरे नैहरवा से फिर से आइ गए का? लागत बा तोर माई डबलियाए दिहिस, दू दू दाई खिचड़ी पहुँचाए दिहिस। अरे नाही अम्मा, हमरे नैहरे से ना आए बा, ई कुल समनवा बड़की जिज्जी के नैहरे से आए बा। बड़की के नैहरे से एतना सामान? अरे मोरी मैया रे मैया, तीन तीन बोरिया में सीधा आए बा, एतना ढेर ढेर लड्डू, एक एक डिब्बा ढूंढी। अहिए देखा, एतना ढेर ढेर लड्डू, ढूंढी, लाई, गट्टा, बतासा। लिया अम्मा, हरदम हरदम जिज्जी के ताना मारत रहिउ कि तोहरे नैहरे से कुछु ना आवत, तोहरे नैहरे से कुछु ना आवत। लिया, जिज्जी के नैहरे से आई गवा। अरे हमरी मैया हो, हमरे तबहू ना विश्वास होत बा कि मोटकी के नैहरे से एतना सामान आई गवा। अरे मोरी मैया रे, गजब, हम एतना ताना मारत रहन बड़की पतोहिया का, अब ओकरे घरे से तो सबले ज्यादा खिचड़ी आई बा। आ का हो अम्मा, ई बतावा, तू तो अपने नैहरे के बहुत बखान करत हू, हमरे नैहरवा में सब सरकारी नौकरिहा अहैं, केहू जिलेदार बा, केहू कप्तान बा, केहू मिनिस्टर बा। लेकिन अम्मा, तोहरे नैहरवा से ना आवत घुघरी खिचड़ी, का कहियो? तू तो अपने नैहरवा के बहुत बखान करत हू, हमरे भैया जिलेदार अहैं, कप्तान अहैं, केहू बम्बई कमात बा, केहू सऊदिया कमात बा, केहू कहूँ कमात बाटे, तबो तो तोहरे नैहरवा से ना घुघरी खिचड़ी आवत। अरे बाप रे बाप, यही घुघुटाही तो सबले ज्यादा खतरनाक, जतना छोट वतना ही खोटी बाटे। बोला अम्मा, बोला, बतावत काहे नाय हयो? हाँ, और का अम्मा, जिज्जी के नैहर से घुघरी खिचड़ी नाय आ रही, तब तो बड़ा ताना मारती रही हू। अब तोहरे नैहर से काहे नाय आवत? अरे, सब जिंदगी हम बस घुघरी खिचड़ी। अब बुढ़ाए चलेन, जलापा होई गेन, अब का खिचड़ी देइहैं हमार भौजी? ई कौनो बात ही नाय होती अम्मा, जबले मनई जीव जांगर बना रहत है, तबले नैहरे वाले घुघरी खिचड़ी लावे के चाही। अरे मोरी माई रे, अबले हमरे बात के कौनो जवाब नाय दियती रही, लेकिन ई छोटकी जवनी अब घुघुटाही, ई सबले ज्यादा खतरनाक होई गे बा, सबकई नानी निकरी बाटे। बतावा कैसे टपर टपर जवाब दियती बिया। वहीं बगले दोनों खड़ी हैं, उन्हन कुछ नाय कहती हैं, इनके बड़ी बात कहीं निकरती बिया। का कही बहिनी, हमरे नैहरे से तो फुरे नाय कहियो घुघरी खिचड़ी आवती रही। और ना से हम अपने बड़की पतोहिया क हरदम ताना मारती रहन। हे बड़की दुलहिन, बहुत तुहे बोली काटे है, बहुत ताना मारे है, बहुत तुहे परेशान किए है दुलहिन, हमका माफ कई दिहु। आज हम समझ गए मोटका दुलहिन कि नैहर सबका एक बराबर नाय रहत है। केहू नाय आटत जुरत बाटे तो ओका मदद करे के चाही, ना कि ओका ताना मारे। एक बात और बहिनी, अगर देवरान जेठान मा से केहू कमजोर घर के बा तो ओका मिलके मदद कर लिए के चाही। हाँ, जैसे हमरे सब किहन है। भैया बहिनी लोग, वीडियो नीक लागो है तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और हाँ, कमेंट लिख के जरूर बतावा जाए कि वीडियो कैसन लाग।